कोई खेते तक नाहीं देखाई पड़ा है। हियाँ पियासन मरे जाइत है, करत करत थके जाइत है दादा। कि पानी ले आवे कोई, एक लोटा पियाई दिए। नाहीं, घर का मेहरुअन का का बताई और का बताई घर के मर्दन का। दादा, कटई सुखान जात ही, कोई अबहीं तक आवत नाहीं है, निकरा नाहीं अबहीं तक। हाँ, कि हुआँ जाए खेते में झाँक के आवे, बुढ़ऊ जिंदा है कि मरि गे। बुढ़ऊ नाहीं तनिको ध्यान है कि पठवाई दे पानी पत्ता। हाँ, रहो। अब सोच लिहन है, सब बेच बिकिन के और फुर्सत करब दादा, ई कहाँ कइ पाइब हम? झिनकन, ओ झिनकन, ए भैया। का बा? अरे आजी, पा लगी। भैया, खुश रहा। पा लगी आजी। खुश रहा। तोरे बाबा के पानी पिए के देख रहा, केहू लड़का है नाहीं, कहूँ टहरत घूमत हैं, तो बहुत देर होइ गए। तो पानी पिए के ले जाए का? हाँ भैया, पानी पिए के ले जाए का है। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं आजी, इतना हम नहीं कर सकी थे। हाँ भैया। का है माँ? हाँ, मलाई है। वाह। है, चूड़ा है, ये कुल है, बच्चा। अरे वाह। हम देई बा? हाँ, हाँ, देई बा जी, और का? हाँ, तोरे वो काम न करबा। अच्छा, एक बात बताओ आजी। हाँ बच्चा। हम अइबे तो हमहू खातिर धरे रहो, हाँ? अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, तू जाओ, जिधर कोई को जाओ, हम सब देई बा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, जाओ। जाओ, जाओ। जाइत है हम। हाँ भैया, हाँ। जा। मजा आएगा। वाह। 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 बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हाँ। ए बाबा, ए बाबा। क्या हुआ रे? ये लो पानी पियो, हाँ। पानी पियो और का? तोरे खातिर आजी पठाइन, अब्बे सब गिर जाई। कम से कम पठवाइन तो। हम तो जानत रहन कोई पानी पत्ता ना लइके अइबे करी और ना आज हम पाइब। अतनी जून आजी पठाइन ही, अबहीं तक का करत रही? हमका तरह समय नहीं, हम ठाड़ न रह पाइब। और आओ तो बर्तन लिया है, वाह। अरे अब्बे पी लिया भाई। हाँ, अब तो आइगा है तो पी लेबे करबे। हाँ, जाओ तू बच्चा, जुग जुग जियो, जुग जुग जियो। यही तो धरे दीता है। अरे, खा लियो ठीक से, हाँ, आजी कहत रही कि जाओ अपने बाबा के दे आओ, तोरे घर के लड़कन के आता पता नहीं रहा। ओ भैया, हमरा घर के लड़कन का ना कहो, हमरा घर के लड़के दादा हमरा खातिर कुछु करिहैं? खाए पी लियो, बर्तन लिया, भुलाओ ना। अरे नाहीं, हम भुलाब थोड़ो दादा, आपन बर्तन भुलाए जाब। ये धरे दीते। अरे हम पी लेबै। धई दियो, धई दियो। ये मलाई चूरा गुड़ है, पानी है एक लोटा। बढ़िया काट दियो, हम जाइत है। नहीं, नहीं, जाओ बच्चा तू, जाओ, जाओ, जुग जुग जियो भैया। हाँ, जाइत है। लाओ, अब पी लेई पानी पत्ता। हाँ, अरे राम, अरे दादा हो, अरे बाप हो, हे द्वारिकानाथ, का पठवाई ही बूढ़ा? अरे दादा, अरे बाप रे बाप, ई खाली लोटा पठाइन है। अरे ये मेर हमरे साथे घर भर मजाक करन बाझा हो। अरे, अरे राम कहो, यह देखो बिना पानी के लोटा आवा है। ये महा देखी, लाई चूरा और गुड़ पठाइन रहा दादा कहिन। अरे बाप, यहौ खाली न है। ये मेर हमका खातिर आवा है पानी पत्ता। अरे राम, यह घर का मनई, लेकिन होइ सकत है, होइ सकत है दादा, वही भेजिन हुआ, ई चैतराम लड़कवा रस्तवा में खाए पी के बराबर कइ दिहिस का? हमका तो लागत है, हाँ, बराबर कइ दिहिस। अब तो यहका छोड़ब ना, नहीं। अरे बाप, हाँ, अब तो इनका हम छोड़ब ना। ए चैतराम, ए दिनई मा बेहोश हो। का बात है काका? हमका ताको उधर, तोरे पूत गया रहा, तोरे वह दिहिन हा काकी पानी पत्ता पिए का कि ले जाओ अपने बाबा का दे खेते में। दादा रस्ते में सब सफा चट कइ दिहिस। ए काका, तू हमार काका हो। रस्ते में सब निपटाए के खाली लोटा गवा धे आवा, हाँ, अब ओकरे बाद में लाई चूरा गुड़ सब रस्ता में निपटाए दिस। तू हमार काका हो, हमार बाप हो। बताओ, ई करे के चाही? हम तुहसे पूछे चाचा अतराम, सही बात बतायो। का भवा काका, का भवा, रिसियान हो? बताओ, बताओ, कौनो तकलीफ हो तो बताओ, बताओ, बताओ हमार काका, बताओ। तू दिनइ में बेहोश हो, दिनइ मा। एक बात जान लेव काका, गलत बात हमरे द्वारे पर आए के हमरे लड़के के बारे में बोलो ना। का कहा था? हाँ? गलत बात अगर बोली हो तो ए हमार काका, हमरा बर्दाश्त ना होई काका। अब अरे भगवान हो। अब दोसर मोसर हो जाए काका। ये ले कहे तो हमार काका, तू चला जाओ। अरे बाप रे बाप, चोरी ऊपर से सीना चोरी। हाँ, तू माने राजी नहीं हो, वरहन नहीं मानत हो। कवन मेर मनई हो तू? ए, एक बात जान लियो, बढ़ाया रहो, बढ़ाया रहो, अपने लड़का के ना भोग्यो तू, तो कहो, भोगी हो तू। का कहा था? तो का के लेबो तू? अब तो सब पूछते हैं, का के लेबो? देखो का करे तोहरे पूत। अरे बेच खइहैं तू का, बेच खइहैं। जाओ हमारे लड़के के तू ऐसे, ऐसे काका है, ऐसे छू के दिखाओ, छू के दिखाओ काका, तोहार गाँव छोड़वा दे। का कहा था चैतराम? ए चैतराम, होश मा रहो। जोर, जोर रहे बोले थे काका, गाँव छोड़ दे बोल तू। ये सुबेरे सवेरे ये चढ़ाई ली नहीं। ए, 1 रुपया तू दिया था? तो अगर तमाकू का सुबस्ता रहा है काका, तू हमका रुपया देबो? अतरे जून से तू बेहोश होइ गयो। का करबो तू और का करिहैं तोहरा पूत झिनकन? हमका देखाई पड़ा तो देख लो या। हाँ, आज उनका पिठा सब दो तीन ठो जरूर दिया। ओ हमार काका, एक काम करो काका, तू बहुत बोल चुके हो, बहुत ज्यादा बोलो ना काका। ए काका, बहुत ज्यादा। यह गिरत पड़त हो, जाओ, जाओ, दिन दिन है तुहार, बहुत जल्दी जाबो। बहुत ज्यादा बोलो ना, चुप्पे रहो। नाव कह दियो बापा पूत मिलके, उछिंद कह दियो गाँव तू, उछिंद कह दियो, अब का बचा? जौन करे कोई तौन कर लियो ना, जा कौन करे कोई करो, जा। ए, अरे जाओ, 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 कौना लायक रहि गयो, कौना लायक रहि गयो। बहुत ज्यादा बोल चुके हो तू। जा हमार काका, जाओ। तोहार पूत, तोहरे मरता एखन जौन कुछ है, वह का निपटा दिया। रखबई का की है भाई तू? का है ये है? जा। जौन मन हो तौन कर लियो, जा तो। अइहे उधर तोहरे पूत, तब बताई। और तुहू ना आयो, अब तुहू ना आयो। हमरे खेते पाते कहीं निकरे ना चैतराम, ये का जान लियो। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गाली खाने को। अरे, अरे, ये।